रात में नींद नाई आवत है और दिन में न चैन। कहूँ ई प्यार के संकेत तो नाई हुए? अरे प्यार वार के कौनो संकेत नाई हुए, गदहा कहूँ के। गर्मी में सबके इहे हाल है। तू बड़के बप्पा जौन हौ ना, इतने खराब टाइम पे आवत हौ कि का बतावें। झूठे झूठे कहि के तो दिल के तसल्ली दियत रहेन, और तू बिचवे में आइ के कूदि पर्यो। जेकरे पास तोहरे यस बड़के बप्पा होइहैं ना, वह लड़कन के तो बड़के बप्पा कुंवारे मरे क है। अरे यस ना कह भइया, कुंवारा है तैं, लेकिन चिंता हम्मै है। खाली बतिये से, अरे कुछ करो धरो तब। गए रहेन एक जने महात्मा जी के, तुअर कुंडलियो देखायन। अच्छा, तब? कहिन भइया, एकरे किस्मत में तो दुई बियाह लिखा है। तो हम कहेन यक्कौ नाई हुअत है। तो कहिन हुअबौ नाई करी। हम कहेन काहे बाबा? तो कहिन बाबा, ई बचपन में घर घरौना खेल खेल दुई बियाह कई चुका है। अरे बड़के बप्पा, तब हम नादान रहेन, झूठे झूठे खेला जात रहा। अरे तो ससुर, हम्मै पता है ना कि झूठ मूठ के खेलत में बियाह करे रहेउ। तुहका पता है झूठ मूठ के बियाह करे रहेउ, ऊपर वाले का थोड़ी ना पता है। वह तो काउंट कइ लिहिन, गिनती कइ लिहिन कि होइ गए तोहार बियाह। अब घूमो तू जिंदगी भर रणुए। बड़के बप्पा, कहूँ सस्ता वाला जहर मिलत होए तो बताओ। ए भइया, हम्मै तो लागत है कि तोरे नमवे के दोष है। आधा बरदेखुआ तो तोर नउवे सुन के लौटि जात हैं। मने कलुआ, इहो कौनो नाव हुए? हे बड़के बप्पा, खाली घरा के मनइयन के लिए खाली कलुआ कलुआ है, और बहरवा निकर जाइत है ना, तो सभे कल्लू भइया, कल्लू भइया कहत हैं। घर के मुरई साग बराबर हुअत है, ये बड़के बप्पा। अरे, शादी बियाह कौनो बड़ी बात नाई है, बस खाली संघरी नीक मनई के रहो। यही लिए तो बड़के बप्पा यह साइत तोहार साथ छोड़े हैं। तू यार हमहिन के गलत बतावत हौ। आजकल केहू के रइयो दिए लायक नाई है। हम्मै राय और नसीहत के जरूरत नाई है, जरूरत है तो सिर्फ पैसा के। काहे, बटुअरे तो रहे गुल्लक में 1-1.5 लाख रुपया तैं। अरे तू जनतेउ नाई बड़के बप्पा, फुलगेना कहीं कल्लू तू बहुत करिया हौ, तो घरा वाले सदिया करइहैं नाई। और हम तन पेट काट के एक एक रुपया जोड़ बटुअर के गुल्लक में 1 लाख, 1.5 लाख तक इकट्ठा करेन कि अपने चेहरा के सर्जरी करवाई लेब और गोरहर होई जाब, बियाह होई जाई। और हो देखो, जब पैसा इकट्ठा होई गए, तब फुलगेना कहीं कल्लू हम्मै कत्ती सोने क हार बनवाई दियो। तू करिया हो, कौनो दिक्कत हम्मै नाई है, हम कौनो मेरवा एडजस्ट कइ लेब। हे ऊपर वाले, अगले जन्म में हमहू क बिटिये बनायो। अब बड़के बप्पा काव बतावें, जहर खाए के रुपया नाई है। अरे तो हमसे लइ लियो। दइ देते बड़के बप्पा 50 रुपया तो बड़ा नीक रहा, ठंडा पिए के मन करत है। मन तो हमरो रसगुल्ला खाए के करत है, लेकिन अपने मन के करे कुछ हुअत है? अरे वतना पाँव पसारो जतना चादर हुए। जतना मना कहे वतना पाँव पसारो, चादर बड़ा कइ लेव ना। हाल ऐसन कि मूस गिरे पट्टह मरि जाए, और बात देखो बड़ी बड़ी। 50 रुपया देखो दे नाई पउता है, बात देखो। भइया बड़ी मजबूरी है हमरे घरे, 50 रुपया होत तो आज हमरे घरे झगड़ा ना हुअत। मजबूरी होबे करी, केहू के मजबूरी जाने के हुए, अपने हित नात रिश्तेदार सगे संबंधी के तो उनसे रुपया मांग लियो। इतना परेशानी गिनाई दी है कि का बतावे। ऐसा लागी कि इनके जैसन धरती पे इनसे ज्यादा परेशान केहू हइये नहीं बा। तुम अपनी परेशानी भूल जाओगे सुनते सुनते। अरे कल्लू के दिना ऐसे नाई रही, कहियो हमरो मुर्गवा अंडा देई। हे भइया, बुरा ना मानो, सकल तोहार लव मैरिज होए नाई देई, और बेरोजगारी तोहार अरेंज मैरिज होए नाई दी। एक तरीका रहा, दादी तोहरे होती तो मम्मी तोहार बहाना मरती कि दादी के एकरे आखिरी इच्छा है कि कलुआ के बियाह होई जाए, पोता पोती के मुँह देखा चाहत है, लेकिन दादी तोरे तो पहिले टपक गई। अरे तो यमहा कौन बड़ी बात है, दादी केहू के उधार ले लेई। हाँ, दादी, दादा, माई, बाप सब उधार मिल जइहैं। ई कैसे भइया? सुनो बड़के बप्पा, अब्बे केहू के बाप मर जाए, उ मूड़ पटक पटक रोवत हुए, तो चार जने अइहैं कहिहैं, जे आवा है ते जाई, लेकिन दुख तो हइये है। अब एतनो दुखी ना हो, आज से हम्मै आपन बाप समझो। और दादी मरि जाए, 20 बूढ़ अइहैं कहिहैं, आज से हम्मै आपन दादी समझो। और कहूँ जो मेहरारू मरि जाए तो केउ नाहीं अइहैं कहे कि भइया हम्मै आपन मेहरारू समझो। कल्लू, तू हो अइबहा, एक नंबर का अइबहा। दखिनहिया थोरे दुखे तुहे नाई मारत ही ससुर नहीं के। तुहका तू लड़का में चला जात हो। ई तो जनते नाई है कि तू अच्छे अच्छे के बाप हो। कल्लू, कल्लू, बात कहिहैं खर्रा, केहू के लागे चाहे गोली चाहे छर्रा। आपन बियाह 12 साल के रहे हो तबे कइ लिहो। और हमरे दाईं शादी के उमर 21 साल कइ दिहो, हैं? सेखुआ के बोटा अस होइ गए, घूमित है छुट्टा साँड़ की नाईं, देखाए नाई परत है। अरे जब हाथे में का मेहंदी बारे में लागे लागी तब करबो बियाह हमार? कहित है कराए दो, कैसो लड़की हुए कल्लू तैयार है, लूली हुए, लंगड़ी हुए, कानी हुए, बहिरी हुए, बस खाली जिंदा हुए। कल्लू के जीव जरिया है, कल्लू एकदम तैयार है। काहे से एसे ज्यादा नखरा कल्लू न झेल पइहैं फुलगेना के। बताओ, केउ एक ठो कत्ती तरसत है, केउ दुई दुई लइके घूमत है। साइकिल के बात करित है, नाई कुछ औरो समझो। हमरे साइकिलियो नाई है यार।